छठी मैया दइहा ललनवा हो, छठी मैया। छठ पूजन, छठ पूजन आए गंगा जल, छठी पूजन आए गंगा जी हो, छठी मैया देना ललना। जिज्जी, लियाए के तो चली आयो, और देखत हो इनकी घटवो ना बा जहाँ कहीं आए हो। जिज्जी है, एक जनी जात है, नहीं पीछे चलो, और नहीं जब हटिहें तब मिले जगह। जा बौराना, तो सब गजबे है। ए, देखत हो सकता हूँ कुल घाटे घाट हो, देखत हो किनरवा कितना मनइन मनइन बैठा हैं जाए के। ए, तोहरे लोग का जैसे लागत है कुल जगहिये छेकाए उठा बा। घटवा ना बा, घटवा ना बा, पूरा गंगा जी सुखाए कहाँ गए हैं। एकदम देखत है यू। हे जिज्जी, हे जिज्जी, चला ऐसे जहाँ हम है, यहीं कहीं चलो, देखो यारी मनई बहुत हैं, और चलो यहीं कहीं आओ, आओ जल्दी से आओ, चलो जल्दी से अपना तो छठिया उठिया दे, छठी मैया पूजा कर ले, जल्दी चलो ना देर हो जाए, देखत हो सूरज भगवान निकरिया हैं। हाँ दखिनहा सही कहत हो, सूरज भगवान के निकरे के पहले पहले पूजा करे के चाही, लेकिन नाही होई ना पावत तो का करे के चाही, देर तो होत है। और सूरज भगवान जैसे निकरे उनके पहले पहले पूजा करे के चाही। भौजी हो, तोरे सबका देखे हमहू आई गे। अब बहुत मौके से आ रहे भौजी, बहुत मौके से। अगर इतना मौके से नहीं आ होइत तो ये लोग कल हम जातो पूजा करे तो हम पूजो न करे पाइत। काहे न पौतू चमेली बहिनी, काहे न पौतू? अरे ऐसन त ना रहा है कि जब न पौतू। अरे हम लोग बलवाइत ना, जानत रहेन ना कि छठी माई के पूजवा करबू। सही कहत हो भौजी, सही कहत हो, जानत रहबे केहू है। गोदी के ललनवा हमरा के हो मैया हो, गोदी के ललनवा, हे छठी मैया, हे छठी मैया, तोहरे पूजा करे बे, हे छठी मैया। जानत हो बहिनिया, छठी मैया के पूजा करे के चाही। आज जे इनके पूजा करत है, ओके पास परिवार एकदम सब सही रहत है। सही, सही जिज्जी, तब काहे ना अब तक करत रह्यू है? कहियो तो ना करत रह्यू, आज इहे देखत है या है उ पूजा करे, ना तो कहियो ना कहत रह्यू कि चला छठी मैया के पूजा के आई, इतना दिन से आवत जात है हमहू। का करे रे दखिनहिया, जानबे करत है, घरे से निकरबे ना होत है, का जानी कैसन समय लाग रहत है कि है ना रहत कि हाँ निकर जाओ पूजा पाठ कर आओ, तंचो निकारे ना होत घर से। आज तो हम बहुत कहेन हम जाब जरूर तो जाब। हे भौजी, चला तनकी जल्दी जल्दी चला, तो लोग यहीं खड़ी रहबो, चलबो करबो। चला आवा, चलत जा। तो लोग कना सोचबो कि लावा आगे आगे चली, जहाँ होए तहाँ जिज्जी चला आगे, चला आगे, हम ही चली तबे चलत जाबे। चलत तो जात है, लेकिन चमेली बहिनी, तनी छठी मैया से पूजा उजा करके छठी मैया से मांग लियो कि हे छठी मैया हमरो गोद भरा, हमहू तोहार व्रत रखब, आए पूजा करब, मांग लियो, हो सका छठी मैया सुन लेइहें। छठी मैया बहुते दयालु हैं, बहुते दयालु बहिनी, हम जानत है न छठी मैया कितना दयालु हैं। अरे भौजी मांग लेबै, छठी मैया के लगे आ है तबो न मांगब। ए मैया जी से चलत ही हाथ गोड़ जोड़ब मांगब, अब माता जी न देइहें। जिज्जी, हमरे तो एक ठो बाटे निमहुर काटा काव मांगी, ना तो हमहू कहे छठी मैया एक ठो पुत्र उत्र दे दे, लेकिन एक ठो तो कलटुआ देखत हो खुदे बिवाए बा। ए जिज्जी, हम तो न मांगब ओगब माता जी से, बस कह दे वही अमर किहे रहा महतारी, वही तंची बड़ा करा। अरे ना मांगबू, ना मांगबू, वही ताई तंची बुद्धि मांगू, कह दू हे महतारी, ओका तंची बुद्धि दे दे, ओकरे बुद्धि ना बा, देखत हो तो। हाँ, सही, सही ललका कहती हैं, दखिनहा सही, ललका गलत ना बोलत हैं। ए तनी माता जी से हाथ गोड़ जोड़ लिहु, हे महतारी, ओका बुद्धि दे दा। ए तनी बुद्धि उद्धि दे दइहें, ओकरे बुद्धि हुई जाए, देखत हो, ओकरे तंचो अकिल बुद्धि बा। हाँ जिज्जी, एक आध बतिया सही है कहत हो, मांगब माता जी से। ए कह दे, वही कलटुआ भुजवा के तंची अकिल बुद्धि दे दियो महतारी। हे जिज्जी, कुल चीजवा त लइके आयु, सुपवा त ना लायु, बिना सूपे के माता जी के पूजा ना होत है, सुपवा लेहे रहे के चाही। आ यही के बीच में सुपवा धई लेव। हाँ, कहत तो सही है उ ललका बहिनी, लेकिन बिना सुपवा के होत है। चलो, सब सूपे लइके ना आ रहत है, के सूप लइके आवत, के डलरी लइके आवत, के फले फूल लावत, जवन जेकर जुरत उहे लइके आवत है। ठीक है, चलो ना, बढ़ो तोहरे लोग, जल्दी जल्दी चलो, कहत है, यहीं खड़ी रहबो और देखत है सूरज भगवान निकल गए हैं। पता ना तोहरे लोग के कितना ठरमस कने आवत है, पहले जिज्जी चलें तब सब जने चलबे। हाँ जिज्जी, पहले अगवा अगवा चला। अरे बड़ी बड़कवा हऊ जिज्जी, बिना तोहरे के का निक लागत है। अगवा अगवा चला तो पिछवा हमरे सब चलीत है। चला हो चमेली बहिनी, चला अगवा अगवा, काहे ना चलते हो, अगवा चलते हो काहे ना? हे भौजिया, भौजी, जाना थिउ, हम तो चले अगवा काव करब चल के, कुछ जनबे उनबे ना करित। अगवा चलबू, जैसे करबू वैसे पिछुआ हमरो सब करब ना। हम लोग का पता ही ना बाटे कि कैसे पुजवा पठवा करी, तो चला अगवा अगवा भौजी, पिछुआ हमरे सब चलब। चलत जा माई लोग, चलत जा, हमहिन अगवा चलत हई, आए हैं सब जनी पूजा करे। आवत जा हमरे पीछे पीछे सब जनी, आवा जल्दी जल्दी। अब अगर अबकी देर किहू ना तो हम केहू के बलाइब ना, वो पूजा पाठ कइके भागी आइब। लागत तोहे लोग के लियाए के आवा तो अपन जान खतरे में डारा। जा भौजी, ऐसन ऐसन बात करत हो। हाँ, तब कैसे करी? तोहे लोग ऐसे काम करत हो तो और का करबे? नहीं जिज्जी, चलो जल्दी जल्दी, मैं सब पिछुए ही, चलो चलो जल्दी मोर जिज्जी, अब बहुत भूख लाग बा, जल्दी से पुजवा कइके चलित, कुछ खाइत पीत। चलो जल्दी माता जी के पुजवा होई जाए, चलो। अब जल्दी जल्दी चढ़ाई देओ और भाग चलो, हाँ, जल्दी चढ़ाओ माता जी का, सब जनी जल्दी जल्दी चढ़ाओ। हाँ जिज्जी, चढ़ाओ जल्दी जल्दी मोर जिज्जी, जल्दी जल्दी चढ़ाओ। ए भौजी, ई फुलवा उलवा के का चढ़ाई, जौन मलवा फुलवा आए बा, कैसे चढ़ाई एका? ही निचवा जहाँ कुल चढ़ाइबू ना, वहीं फुलवा मलवा धई द्या, वहीं धई द्या, माता जी का होई गया, माता जी का नाम लई ल्या। ठीक बा भौजी, ठीक बा, तो जल्दी से चढ़ावा, जल्दी से चला भौजी, बहुत भूख लाग बा, बहुत भूख भौजी। हाँ जिज्जी, मरहू बहुत भूख लाग बा, जल्दी जल्दी चला। चलो अब तो चढ़ाए उठा, चलते हो काहे ना, ऐ लाइके धई देत गयो और का, चलो अब।